सरसों पाक ग रही है, इनका मजूरन कहे रही सरसों काट डायो। चली देखी त है काटे हैं कि नहीं काटे, केवल घरहिन में मस्ती करत ही। 3-4 दिन होइगा, सरसों सब भुइयां में गिरी जाती है पाक के, चुई जाती है पाक के। चल तहन देखै कटी है कि नहीं कटी। काटत होइहें तो आज देखब। अरे यार, बहुत मुरहा मजूरम है। चलो देख ली। कट गए हो सरसैया? आय? कट तो गया है। जल्दी जल्दी नोच ली, नहीं मनइवा उतो हुए भई। घसिया के आड़ में थोर थोर हम सरसैयो भर लइ जाई का? सही कहा था। यही वाली उठा ली जाई, यही वाली में ज्यादा है। ये आवत नहीं कोनो कइती से। सब आज उठा ली जाबे हम। घसियो तनिक से नोचे पाया हम आज। ओ फूल, आज मरबो करे हमें दु चान कनपटा। से हंसिया लुकवाए रहे, का जानी का हो गया हंसियावा। आ तेरी की नहीं की, बड़ी मुसीबत यह है यार। ओ फूल। हे, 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 का करता हो? हैं? ई का करता हो तू? धर, धर, धर। ई बताओ कि संझा भय तू जाने घर का चला जाई सब है? हैं? और हम अलग रखत घास छोले के चक्कर में तू सरसों चोरावता हो, या तोहरे दिन दहाड़े चोरी बाढ़ी है? वह काम कहा अलग धई दी तो हम घसिया नोच, यहाँ घास रही है ना तमाम ले। कहाँ घास रही है? देखाओ हमें। या, या, या। यहाँ घास है तो यहाँ सरसों रखे तो हमका उधर रख दी। नहीं, संझा भय तो जानता हो घर का चला गहन हम। नहीं। नहीं, सरसों तनी परिया है, तोहे का जरूरत है भाई? नहीं साहेब, थोर, अरे ऐसे यह है, यहाँ का एक नीचे घास या तो हमका एक उठाए के बढ़िया ऐसे धई दी, ऐसे तो नोच लिए ऐसे। हमका चूतिया बनावता हो। अरे तुम्हें काहे चूतिया, बड़े आदमी बाबू। यस यार, तोहरे चोरी बस यह है हो। अरे हम चोरी नहीं करे बाबू, हम घास नोचे आवर नहीं पता, हमें क्या एक ठे नान के लरुआ भा है, तो हम का नोच ली, घास है खात, यही खेतवा खात बा। खुरपा सुरपा ले नहीं ना तू? अरे हथवे से नोच हमारे दिन ले है तो ये हथवे से नोच ली थे। हथवा से कतई नोच के ले जाते हो तू, और कहाँ पर ले जाबो तू? अरे कुछ लावा हो ले जाए का? या सरपते में बांध ली। हमका, हाँ, सरपते में एक हंसिया बांध लेबो तू, हमका चूतिया समझा हो, हैं? चाहे जौन कहा, लेकिन हम चोरी नहीं करी बाबू। देखी तो हम वहाँ देख लियो हम वहाँ। देख लिया। अभी बताओ, अब ना आज से करबो? ना होए बाबू, बिल्कुल गलती ना होए बाबू। या घास के कसम खाई तहन। माफी मांग। माफी, सॉरी, माफ कर दियो बाबू, हमसे गलती हो गई बाबू, अब कुछ ना होए हमसे। आज के बाद हमें खेते में दिखा ना पड़ू। नहीं दिखाए परबे। अब के काटे सरसैवा? अगली सलिया के काटी? अरे, देखा, हाँ, तो फिर सरसों काट चोरी ना करो। हाँ, लुआ नहीं, उठो, बैठो। उठ जान की बात है। उठो, बैठो। स्कूल में मास्टर हम हियाँ तोहे जाना दे बैठे। स्कूल में मास्टर साहब उठाए बैठा। हम हियाँ जाना देबे। या गलती बहुत बड़ी करे, तू उठो, बैठो। ये दो दाई। पाँच दाई। 10 दाई। अरे बाबू साहब, तू गिनते घटाओ कहे जाता हो। घटाई तो है। अरे वही बढ़ावत जात भूल जाई। एक दाई। अरे बाबू साहब। एक दाई, बस एक दाई। ये कौन उठाइया बैठाइया हो तोहार? अरे आज मास्टर साहब उठा बैठा दे, बहुत पिरात है गोड़ बाबू साहब। अब दोबारा गलती न होई। पक्का? माफ कर दियो भैया। पक्का? पक्का, एकदम पक्का, ईंटा कसम। सरसों पीटी जाए तो हम तोहे लौनी कम देबे हम। ना है, ऐसे कैसे कम देबो? चोरी करे हो जवन। घासी कसम खा लेना किंची से तबो पर। पीटो तोहे बताई, आओ मुहारे। केका पीटेगा? सरसैया। अरे सरसों नहीं तुम्हें पीटे। बड़ा हुआ पीटे वाला बना है। पर से चोरी, सीना चोरी करबो तू का? नाही बाबू साहब, बस हम ई बताओ, माफ तो तोहे कई देबे हम। हाँ, हाँ। ई जौन सरसों इधर उधर धर्या हो ना, अगर जल्दी धरो, कहूँ धरो। हाँ, कह देबो। हाँ। अरे यार। जल्दी धरो। डांटत काहे का? धर जल्दी। धरी त। ई वाली हुआँ बाहर हुआँ। हियाँ धरो यार, नीक नीक, तू जहाँ से उठाए रहो, हियाँ धर। सही से धरो, सही से। हाँ, धरो ही पे। यही तो आज चोराए रहे हुआँ लकड़ी के बीच में तू। अरे नहीं बाबू साहब, तुम तो काट के रखे रहे हो। बस। हम तो काट के उधर रखे रहे। का बस का? और धरो। बत्ती से घास कटा ना, तनी बड़ी बेइज्जती। नहीं, काम करो, धरो सब, सब धरो धीरे धीरे। अरे थोर थोर लाओ, सब सरसों झर जाए यही मा। ये भाई भी? धरो सब इधर इकट्ठा। ए यार, हे धर। लो। धर दे, उधर धरो। कहाँ? सही धरो पे। यहाँ? हाँ, सही धरो। चोरावत के तो इधर धर कइ देहो है। अब जान पता नहीं कहाँ से तुम्हें उठाओ धरे का है। चलो भाई, तो अगर हम देखा जान लियो, थाने जाबे या प्रधान के लगे जाबे। नहीं बाबू साहब, कहाँ? नहीं बाबू साहब। आऊ पायो? नहीं बाबू साहब। गलती करबो? कहूँ जाओ ना बाबू साहब। नहीं, गलती करबो? कहूँ जाओ ना। पुलिस कोर्ट कचहरी बड़ी डर लागत है। हम प्रधान के लगे जाबे। हाँ, प्रधान लगे चला जाओ, कोई दिक्कत। तो थाने जाबे? नहीं, थाने ना जाओ बाबू। नहीं। 203 नंबर मिला दी? 203? फिर? या कौन आए गया? अरे यार, 113 12 कब तक कहा थी? पहले 100 रही है, बाद में ओकर भाई 112 होइ गए है। भले बता देहो, अब तो मिलौबे। 112 तोहरे बलाए उबे ना करे। काहे ना है? नहीं आए। काहे? ना। काहे ना है? ना आए। काहे ना है? तो तगड़ी पकड़ी है हमार हुआँ। चोरन के साथ तगड़ी पकड़ होता है, मैं जान पड़ता है। फिर सरेआम बेइज्जती। रोज आओ जात का थाने? हाँ, चोर ना ही हम। फिर का हो? अरे माफ कर दियो बाबू, गलती हो गई बाबू। चलो अच्छा, भागो हियाँ से, चलो भागो हियाँ से, भागो, भाग हियाँ से। देखान पड़े का जान लो खेते में हियाँ।